कहती भैया, हमका जानत है? नहीं तो। हमरे बाप का? यार, जब तोका ना जाने तो तोरे बाप का कैसे जानब हम? और हमरे बड़का भाई का? यार, हम भैया केहू ना जानी थे यार। अच्छा, हमरे दादा का जानते होबे? तोरे दादा जान तेल ले। जब बतावत है ना, तोरे बाप जाने ना, तोका जाने, तोरे दादा जाने, तो यार, कहाँ से आया तुम? तो चिन्हबे ना, फालतू यार, दिमाग खराब करता है। तो फिर यार, चिलम दे देते, गांजा पिए के रहा। तो कम गजेड़ी लागत है बे, हैं? कहो पोकई। हाँ भैया। ए, मीठा ज्यादा खा ली ना का यार, जौन तोरे चोन्ना काटत है? चोन्ना ना काटत है यार। तब काहे रगड़त है? पड़ोसी सरकारी नौकरी पाई गए। अरे तेरे नौकरी पाई गए तो एका काहे करता तू? अरे यार देखा, हम उनसे पूछे है ना, हाँ। सरकारी नौकरी पावे बिना का का करे है? हाँ। तो हमका कहेन यार भैया बहुत पिछवाड़ा घिसे, तो उहे घिसियावत है तब से यार। आधा घंटा हो ही गया, लेकिन अबे यार कोनो रिजल्टे ना निकलता है। एकदम तू पागल, ऐसे हमेशा एकदम पगलाइन इहे काम करबे। उ काहे मतलब बहुत मेहनत करे रहा, समझे? अच्छा, ई बात रहा। हाँ, जो तू आए है पिछवाड़ा घिसे, ये कद्दूकस ले ले। तो रिजल्ट निकल जाए ना? रिजल्ट ना निकले, खून निकले। छोड़ा, अच्छा कहो, अचानक से कैसे आई गया गाँव में यार, परदेस छोड़ के? अरे भाई, का बताए, हमार मेहरारू रोज फोन कर चार, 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 ऐसे मान चल, हमार एकदम कान भर गया यार। सब कहा गाँव काट पीट लीने, हमरे बचा है, जल्दी चला आवा। का हो? अरे धान और का हो? अच्छा, तो और का कटिहे पीटिहे फिर? ना, बहुत चीज रहत ना ये समय में। का है बहुत चीज है? अरहरी बावा देखा। इस यार मौसम खराब है, फिर ट्रेन पकड़े का करी आवे के पड़ा है। अच्छा। हाँ। ठीक है, चला जुटा फिर। अब जुटे के पड़बे करे। ला। मैं चटनी है का? नाही। अब थोड़ा अगर मतलब हमका लेटर दे दिया, शादी से पहले कभो ना दे रही। पढ़ा तो पता चले लेटर देते हैं, का देते हैं। ये तो इतना मून दे हैं आज। पढ़ा। एक दिन 300, चंपा एक दिन 300, एक दिन 300, सोमवारी दुई दिन 600, लहरा चार दिन 1200। करे हम कहीं लेटर दे दिए, तू हमका दिहाड़ी पहले ना थमा दे दिया है। हाँ तो इतना पैसा ज्यादा क्या बा? पहले यह दे जाई है। खाई ले तब जाया, ओकरे बाद आया तब चला धान लेके आवे। का वैसे मिली ना ढोवे बरे? ना है, अब से ना करे हैं, इनका सब जौन करे के रहा, कइ लिहिन। काट ओट दे हैं, हाँ बस। हाँ ना ले पकड़ा, वहीं जाब देखा। करी बताओ। हाँ, बोला। ये कटउआ बड़कवा है, अगर ढोए ले हो तो सब जाम जाता है। 10 दिन से फोन करत ही, एको बार उठाया है? ऊपर से कहते आवत ही, आवत ही, लेकिन मन नाहीं करत आवे के। हम कहते जैसे मनई किन कटाए ले, वैसे ढोआए ले हो तू। अच्छा, अबहीं देखत ही, रच रच बारिश होत है, कैसे ढोइही? पूरा धान बेकार होइ गया, अब का होए? तो का करे इतना लेट आया? एकरे पहले आइ गया तो धान के तो चिंता रही तो। खाऊ अब की, अब हम तो न खरीदब। तो तुहू खाई के, मैं अकेले नाहीं खाई के। हम तो अब परदेस चला जाब, हुआँ वैसे खरीद के जरूर जाब, अब की जवाब तो है। ई सब धान तोहरे वजह से बेकार भवा बाटे। केथा हमरे वजह से खराब है? जौन इतनी जल्दी आया नहीं। तब तो वो ऐस करके लगाई ले, समझ जाना, काट ले, काटा है अब। अगर तू और पहले आ गया होता ना, सब कुछ निपट जाता है। मतलब हमरे चलते नहीं सब होता है? और का, ऊपर से दिहाड़ी सबके दिन, ओकरे बाद देखा था पूरा धान वैसे बेकार होत बा। दिहाड़िए के दिही से? हम दिन ही। अरे दिहू, तू कमाए के दिस, दीन तो हमहिन। तोरे कमाए का फायदा, पूरा धान तो वैसे नाश होता है। एक काम करा, अगर मनई मिले तो बोलाए ले, सब बांध के ले चला तो करो धरा। हाँ चला, जब मिलही तब। मिलही जाम जे तो मिल, हेरबू का तू? तो कैसे? अबहीं तुरंत जा हेरा। अबहीं पनिया में ना जाब हेरे, तू आई जा कमाई, जा हेरा। मतलब तोका खुदे ना टेंशन है, जा फिर, जा मैं हम का करे के, चला। कहती भैया, हमका जानत है? नहीं तो। हमरे बाप का? यार, जब तोका ना जाने तो तोरे बाप कैसे जानब हम? और हमरे बड़का भाई का? यार, हम भैया केहू ना जानित यार। अच्छा, हमरे दादा का जानते होबे? तोरे दादा जान तेल ले। जब बतावत है ना, तोरे बाप जाने ना, तोका जाने, तोरे दादा जाने, तो यार, कहाँ से आया तुम, तो चिन्हबे ना, फालतू यार, दिमाग खराब करता। तो फिर आज चिलम दे देते, गांजा पिए के रहा। तोका हम गंजेड़ी लागत है बे, हैं? तोका हम गंजेड़ी लागत है, हम चिलम रखे ही। भाई, पता पाए का अथी, मतलब कि बेचत है ना? के यार बताए कौन सार हम चिलम बेचे है? बताओ भाई, मारे उनका खोपड़िए फूट गए ससुर के। अब भैया चिन्हित न। का हो, कैसे हियाँ? अरे, ऐसने घूमे टहरे चला आए रही। का बा, का कुछ मांगत रहे का? अरे यार, हमसे एक चिलम मांगत हाँ यार। नाही। कबे तक गांजा पिए थे? ना भैया, कहाँ गांजा पीब यार हम। मतलब झूठ बोलता फिर, चिलम मांगे आया है यहाँ? चिन्हे थे का का? अरे यार, बगलिन के हैं हमरे। चला, तोरे घर वाले से बताई थी। ए भैया, गलती होगी भैया। का गलती होगी भाई? भैया, माफ कर दे भैया, हम जानत ना रहे भैया, हियाँ का रिश्तेदारी है, कुछ का तो है? रिश्तेदारी ना, व्यवहारी के हैं तो। भैया, गलती होगी भैया, बताया जिन भैया, हम कबो ना, ई सब काम कबो ना करब भैया, पीद ना हमका, हमसे दूसर के मंगाए रहन भैया। झूठ बोलता है, के मंगाए रहे बतावा, उन्हों से पूछब हम जाए। भैया, उन्हें सुमारे काका। चला ठीक है, उनसे हम पूछब। ठीक है भैया, बताया जिन भैया घर के उसे, गलती होगी। सारे न आजकल के लौंडे हरिन, सारे न के गांजा गूंजे में परची गए बाटी। बर्बाद यहाँ भिलाए गई हैं। आजा बाबा रहन चलिए सेर लेन। अरे तो यार जिम ज्वाइन कर ले। हम कहा थे हुआ कि जिम ज्वाइन कर ले, अब का करे कोई बतावा? अरे यार पेट कम होई, उन्हें नाचता है ऐसे। अरे तो हम अपन घरे कर लेते ही। अरे। हाँ। मौसम मस्त है, चला पकौड़ी कोड़ी छनवाओ, खाओ जाए। हम ये सब बंद कर दे भैया, तेलहन चीज जानता है कि नहीं? कब से हो? आज मतलब, आज ही से? नहीं, कल सुबेरे से। तो आज कहाँ पायन हो गए अभी? हाँ, तो सब बंद कर दे, तेलहन उलहन, समोसा वमोसा सब बंद कर दे। सिर्फ काजू, बादाम और चना भिवाई, ये सब चलता है, बाकी सब बंद है, खाना पीना सब। ठीक है जी, तो चर्बियो कटे।